अरे वाह, लागत है हमरे बिना मोबाइल सरप्राइज लाए हैं। हम वीडियो बनाई थी ना, सोचो ये बेचारी के मोबाइल ना आवे, दे दे एका मोबाइल। अरे वाह, ये तो बहुत सुंदर है। चली जाई, धन्यवाद दे आई, भले करे मोबाइल ले आए दे, भले लड़त झगड़त रहत है, लेकिन इतना ध्यान दे है, बहुत बढ़िया। जाई कहे आई। का हो रच के रसोइया में का गए जल्दी से? हे देखा, ई नई मोबाइल लइके आए, ई नई की मोबाइल हमारे लियो तू? उसी सबसे तुम्हार जीव अकच्छ होइ गया है। तोहार मोबाइल काहे ले? हमारे बिना ना, अपना पहले तो अभी ले। ई हमरे बिना लइके आए हैं, वीडियो बनाई तो वीडियो ठीक से बनत ना है भाई, हमारा मोबाइल लइके आए नहीं। का कहें कि तोहरे बिना लइके आई? हाँ। आवे मरी हम ताज दो चार डंडा लागे उन्हें। मम्मी। हाँ, यहाँ बहिनी के देखे ना कि जल्दी से जौन बाटे डोले लागत जे। तो बहिनी के देखे तो का तोके देई? हाँ? तू जाए दे यार। कुल दिए है, का कुल दे है? जाए दे, जाए दे, आवत ये, ताए दे, जौन बा मोबाइल लेके जात यार, एक ठीक कोनो भौजाई भी ना कुछ छोड़ दे। भौजाई भी कुल छोड़े है। का छोड़े है? बाहर बस है, ईंटा उखाड़ के लेके चली जा। जब से आवत ही एगो बताई? का बताऊँ? तो भैया मार दे दे बिटवा लिए जाओ। हाँ, तो हमका ही पता रहन, पता रहन हमका ही। एक दिन ईंटा यहाँ घरे जाए। एमे कौनो शंका ना आए बाटे। कहत है ना भाई। चुपचाप से ही मोबाइल यहाँ ले आवा। जब वो आई है तो हम समझब। बतावा, लेके बैठी यहाँ खिलखिलात, यहाँ फुलकत यहाँ। तो फुलकत है, इनका पाए है तो फुलकत है। आओ, तू तो नहीं दे दियो, तार मोबाइल खराब होई वाला ले ले। तो का नहीं है रे, आप तुझसे पटोरे भी ना का? अबे कम गठरी मोटरी भैया, अम्मा देते ले। देखा, भैया, भैया, जब भैया के सैया भैया पकड़ लेबो ना, तो आज ना देखा। पकड़ सा ले भाई, जो मैं तो सबसे बचे पाए तब तो पकड़ा। चली जाए बहरे काम करे, तब से करनी कैसे बटरिया लेथिन कि मोबाइल दे दे, हे ही दे दे। इतना दिन से हम मांगत हई तब ना आए, ई हमहिन बिना ले आए हैं यार, ले आवा, दिमाग एक पेटी लगावा। देख ले, हमारे अरे देख ले, हाँ, अगर देख ले। होते नमवा तो हमका सरप्राइज दे बिना ले आए हैं। नमवा तो हमारा ही था। देखी, हाँ, ई नवा आता है, अब हम समझ गए कि सरप्राइज दे बिना मोबाइल है। आ दांत निकाल के तू आपन एमन से हाथ अच्छा, ये बतावा, जब सरप्राइज देते तो हमारा नमवा काहे लिखते? कहाँ नाम लिखा है? हमार नमवा हुआ। हाँ, बड़ा बतावत है, तो उसी सबसे जीव अकच्छ हो गया। एक के बाद एक जनी पारी पारा चुवत जाबू, मारत यहाँ हमरे आदमी जोन बा लूट के धई देती हैं। कहाँ जाई राम? सुनत रहा अपन कहीं कतरा आदमी के लोटवा होते। आई है नहीं। आ सुन लिया, हाँ। अच्छा महीना ए साल भर पहले देखाओ जिन हमारे घरे। जीव अकच्छ होई बा। आवत ही रंग रंग के रोज, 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 रोज फरमाइश लगी बा। एके खाब, ओका खाब, ओका खाब, रेत के दाई देत जाती हैं। मार मोबाइल यहाँ ले आवा। खिया। तू बोलाऊ तो साल भरे पे आओ, भाई बोलाए तो पर मैं आऊ। ई रोज रोज ना चले भाई, बता देत हई, नंद अउ नंदे के तरीके से रहस। भौजी घर दुआर नंदी के लब लब। जानू? हाँ। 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 भाई के लगे भाई रहबे करती, जानू, भौजी जरूर का करती, आका ही से भी रहे के हम तो करते। मारे यहाँ नरक मचाई देत गए हैं सब जनी। इस केहू के ससुरे में न होए जैसा है। महतारी सिखाए हो, जा मोबाइल लाई लिहू जौन बाटे, भाई खुश ले आई के। देखा कैसे लाई ली मोबाइल। चला अब होई गे, देख लिहू मोबाइल ना, जान गऊ। हाँ। किया, अभी हम अपन चलाऊ, ऐसी हम बनाऊ वीडियो। आए ना यही जौन बताई सा, और कल रास्ता नापा, हम जान सही तोहार से कल के एलईडी मांगे लगबू। तोहरे फरमाइश में कौनो कमी ना आए बा। नहीं, नहीं, सही बात करत हो। अच्छा, तू सुध कराई दे। सुध ना कि तब सब बहिन तोसी जरतिया, अब हम समझत हई, समय लगे फोन करतिया। बतावा ले। जानू, बोरिया बिस्तर पर बान्हा, कल जा। मोबाइल मार दे, पाँच चली जब ले मोबाइल। मोबाइल तोहार ना होए, और छीना झपटी भी टूट नहीं जाए, हम ई जान ले, हमसे बर्दाश्त ना होए। पकड़े तो पकड़े है ना। बहुत यहाँ ते टपक पकड़े ही का, समझो? ले आवा, यहाँ ले आवा। जा लेके खाई। अब भाई तो जाबे करब। अब अपन कल गठरी बांध के अपन बेटवा लड़का बच्चा जब छाड़ी छेकड़ा लेके आया ना, हमरे पास कनाए बात ना। पाला पोसा। अरे तीन।